महीना भरि होइ गई हमारी बिटिया आई है, जब से आई, जब से एक एक लकड़ी जौन बिन बिन धरे रही हमारी पतोहिया, सब फूँकी तापिस। कहाँ से वहाँ खाना बनावे बिचारी, और एक से एक आइटम, एक से एक आइटम बनवाए रहत है। अम्मा, ए अम्मा! अरे अम्मा, ई का? अरे बिना आगी जलाए बैठी है, ठंडी लागत है, भौजी से कहि दे आगी जलाए दिए। कहाँ से जलावे बिटिया, लकड़ी फाँटा बचबे नहीं भई, जौन बिने लगाए रही उ तो सब बरी फूँकी तपी गई, वही का खाना बनावे कहिया मुश्किल होई रहा। तब का भई अम्मा, भैया से कहि दिया चैला वैला चीर लावे ना। कहाँ से चीर लाई चैला? हमरे थ्वारे बगिया धारी तौन हम चैला चीर लाई। अरे जौन यहाँ मोटकी तिनिक बहुत बिनी बानी लावत रही, वही अपना घर मा अपन खाना दाना मा लागी जाती रही। चलो ठीक है भैया, तुम तो हमारी, अरे मनई नहीं रहती अपने तो दूसरे का मनई खरीद लिया था पेड़। का खरीद के अपनी बहिनी कहिया तपाए नहीं सकतू? नहीं चैले खरीद ला, बाजार में यहाँ बिकाती है। हे भैया, एका सूटर साल लइके नहीं आएन है, उ का है ना, सब फटहे पुरान रहे ना, होते तो आज हमका शॉपिंग कराए देतू चल के। का बताई अपने बहिनी से, अब की महीना मा हमार तनख्वाह नहीं मिली, आ ई और खर्चा म खर्चा बढ़ावे आए गए। का करे हमारे बेटवा, यहाँ कुछ बोल नहीं पाए रहा। अरे बिटिया बतावत रहा भैया का यहाँ तनख्वाह नहीं मिली महीना मा यहाँ, अबे थोड़ा दिक्कत ही पड़ रही। अरे अम्मा, तोहूँ जौन बतावत है, भैया हमारी खातिर में नहा करी, चाहे जहाँ से कर्जा पानी काढ़ी मांग के करे, करी तो जरूर है। का भैया, अपनी बहिनी खातिर करी है ना, जरूर शॉपिंग कराई है। हाँ, हाँ, बहिनीवा, चलू, अच्छा, देवाए दिया तो वही का। जाई देखी भौजी का करती है, कह दे जल्दी से जौन है खाना दाना बनाए दिया, खाना दाना बनाए दिया तो फिर चली जाई हम भैया मार्केट। ए भैया, आज कामे धंधा पर ना जाए, हमका बाजारे करा लाओ। दुई साल लई दिया, दुई सूटर लई दिया, हमई खातिन पहिरे खातिन जूती लई दिया, जुर्राब लई दिया, दस्ताना लई दिया, हाँ, एक ठे हाफ स्वेटर लई दिया। दादा रे दादा, ई त बड़ा लंबा खर्चा बताए दिस, जानो 4, 5, 6 हजार का खर्चे बैठाए दे। 8000 हमार तनख्वाह मिलत, ई महीना मिलबे नहीं भैया, कहाँ से हम कराई इनका शॉपिंग, कहाँ से मार्केट करवाई लाई? चलो अच्छा बहिनीवा, हम पैसन के व्यवस्था व्यवस्था करी था फिर। जाई देखी जा भौजी का जानी का करती हैं। हे अम्मा, तोइका त पता है ये महीना में हमका तनख्वाह नहीं मिली, बड़ी परेशानी है। अब बहिनीवा का हम मिनहो नहीं कर सकी थे, बड़ी उम्मीद से कही रही, का करी हम, कहाँ से लाई कर्जा पानी काढ़ी के। अरे त भैया साफ साफ मिनहा कर दिया, यहू का समझे के चाही, कही तो है कि तोरे भैया का तनख्वाह नहीं मिली ये महीना में, समझे के कोशिश ही नहीं करत है। हम तो सोचा रहे कि चला आई है दुआ के रोज में रह के चली जाई, त महीना महीना भर हियें बिताए दीसी, बड़ा खर्चा करवाए दीसी हमारी पूरे महीना में। भौजी, ए भौजी, कहाँ जानी भौजी कोठरी में घुसी का करती है भाई, खाना दाना नहीं बनाए। भौजी हो, ए भौजी निखरी आवत है, अरे कुछ बनाए दिया खाना दाना, आज जाए के मार्केट भैया के साथे। भौजी, का है भौजी, का होई गवा है? हे बच्ची, का करी, हमरे जैसे माँ सर्दिया बुखार धारे हैं, आज काम करे का हमारी किंचो हिम्मत नहीं परत है, का करी बच्ची हम, आज उठे के हिम्मत नहीं परत है, दवाई गोली खाए के पौड़ी रहन, खाना दाना बनावे का हिम्मत नहीं परत है हमारे। का भौजी, तोहू नाटक करतू, चार रोज का हम आयन है, आई तो बनावे खवावे में करास होई गा होई तुमका। अबहिन देखा अम्मा से, भैया से बताई था जाए, बताओ नंद का देखता इनका बुखार चढ़ी आवा है। अच्छा डरामा कैले तू है। हे नहीं बच्ची नंदरानी, डरामा नहीं करी थई। का करी बच्ची, बहुत जोरन से बुखार है कि हमार मार चला नहीं चली जात है। रजाई ओढ़े पहुड़ी रहे न, घराया तो उठ के आन बड़े मुश्किल ले मइहाँ। जा भौजी जा, कलुआ के महतारी पट्टी पढ़ाइन दीस आखिर तुमका, हैं? वही दिन बम्बवा पर बैठी रही, पट्टी पढ़ावत रही, कहत रही कि हम अपने नंद के आने सियावा नहीं करित, कपड़ा लत्ता नहीं धोइत, वहाँ जाना तुमहू सीखी गई हो। यही भी तो कहने का साथ करिहा तो सीख जाबे करिहा। नहीं बच्ची नंदरानी, ऐसी कौनो बात नहीं ना, उनके सिखाए नहीं, हमें सही में मारी बुखार चढ़ा है। काली जौन रजाई के खोल धोएन, आ जौन हल्का फुल्का वाला कम्बरवा रहा वही का धोएन है, आ जौन है कि सब बिछौना धोएन है, मारी सर्दी लाग गई, हमरे जैसे सर्दिया बुखार चढ़ी गवा है। रोई जा भौजी, ऐसे तुम ना मानिहो, जाए जाए अम्मा से भैया से बतावे। ए बच्ची, आज के दिन तुम रोटी बनाई लेतू। हे बच्ची, हमारी हिम्मत किंचा नहीं परत है। देखा तो नैहरे आन की चली हम सुख से बैठ के दुई दिन रोटी खाई, चलत हियाँ अब हम रोटी बनाई। दुई दिन का रहत रहत महीना भर बीती गई, दुई दिन तो खाली काहे के बच्ची? रोज तो बनौते हैं जौन जौन फरमाइश करते, एक दिन तुमहिन बना ले बच्ची तो का होई जाई? काहे का बनाई हम भौजी? जाई जा हम बतावे, तुमहू औरी औरी टोला मोहल्ला वालन के तरह होई गई है। हम तो बड़ा नीक समझित रहन तुमका। जा बच्ची बताई दिए जाए, का करी, ज्यादा होई हमारे मनसवा मारी लई, का बताई। जाई जाए हमहू बताई देई सासू अम्मा से कि हमार मार तबीयत ठीक नहीं ना। हाँ हाँ, काहे नहीं, आ बतावे। का करी अम्मा, बहिनीवा से अम्मी नहव त नहीं कर सकी थे, कर्जा पानी लइके अपन कहू से मांग जांच काढ़ के लइके अपन जाई वही का देवाए दे जाए साल स्वेटर। हर साले तो यही तन के नौटंकी करत तुम्हारे बहिनी, हर साले वह आवत है, हर साले वही का साल स्वेटर चाहिए, धरी आवत है अपने ससुरे में। भैया, ए अम्मा, काया बहिनीवा, इत्ते गुस्से मा काहे का है? हे भैया, एक बात बतावत हई, चार रोज का हमार त भौजी हमका बनावे खवावे का करास करत है। ऐसी कौनो बात नहीं जी, हमरे मारी जैसे सर्दिहा बुखार धरे है। हे सासू अम्मा, गोली खाए के सुबेरन से पहुड़ी न, हमारे काम करे का हिम्मत नहीं पड़ रही, खाना दाना बनावे का। नहीं त जनतू हम कबो नखरा नहीं करी थे। का करी सासू अम्मा, वो काली बिछौनी छौनी धोएन, चद्दर वद्दर धोएन, सब रजाई के कम्बल ख्वाल सब धोएन, माँ जैसे सर्दी लाग गए हमरे। हे बिटिया, तुहार भौजी झूठ नहीं बोलत, वो कबो झूठ नहीं बोलत है। उके धरिया बुखार त बहिनवा कही रही, वो नाटक ड्रामा नहीं करत कबो। हाँ बच्ची, हम मोटकी का अच्छे तरीके जानी थे बहिनीवा, कब्बो वो झूठ नहीं बोलत है, कबो ड्रामा नहीं करत ही बीती। उके धरिया बुखार, चल तोई का सुई उई लगवाए लई चले। अच्छा हे बहिनीवा, नहाते तो रोटी बनाई लेती, हम जाई तोरे भौजी का सुई लगवाए आई जाए, आखिर एक ही दिन का बात है। अब का करे, उके तबीयत नहीं ठीक है तो कहाँ से खाना दाना बनाए डारे। देख ले रे अम्मा, भैया का देख ले, आय भौजी का पच्छु बतलात, अब हम रोटी बनावे बैठी। तब का भा बिटिया, बनाए डारी है तो, आय? अरे महीना भर से परी है ये तोरे भौजी, बनाए बनाए कपड़ा लत्ता धोए रही, तोई का रोटी बनाए के दे रही, तोर सेवा कर रही, सब कुछ तो कई रही, एक दिन तोहिन बनाए के खवाए दिया है, तब का होई जाई, आय? हाथ गोड़ थोरे कटी जाई है। आखिर नैहरे में है, भौजाई बीमार हुए तो नंदन का करे का ना चाहिए। अब देखा हमारी महतारी हो, हमरे भौजाई कैती बतलात है, ई घरे भरी, घरी भरी यही के कहे मा आई गए। अरे दादा रे दादा, ई घर मा अब हमारी कौनो वैल्यू नहीं रही गए। हम तो अब पराया धन होई गए न भाई, अब विदा कर दिहिन तब ई घर की बिटिया कहाँ रही गए न हम। नहीं बच्ची, ऐसी कौनो बात नहीं, ई घर की तो तुम सदा लक्ष्मी रानी हो, ई भी काहे कहत है? जाए जाए, हमहू के घर मा नहीं रहेगा, जहाँ कौनो वैल्यू ना हुए, जौने घर मा कौनो फायदा, अब हमार नैहर नैहर थोरे रही गा है, ई तो परार घर होई गा, परार घर। अब हम बताओ रोटी बनाई ई घर मा। तो का होई जाई, का होई जाई, बिटिया, बनाई जाई है रोटी तो? अरे जौने दिन से आई तो अपनी भौजाई का पीड़ित कैलिए, आज तक हम तोई का कुछ नहीं बोला, हैं, सहत चली जाए रहे ना। अब बोलब, एक महीना होई गई अपने ससुरे जाए के नाव नहीं लिया थे। हैं, गाँव गली टोला मोहल्ला का मनई कहा थे महीना महीना भर इनके बिटिया हिये परी रहत है, मनई बातें बनावत है। अरे अपनी भौजाई का सीधा पाए गई है तो कुछ भी करवाई है वैसे। लैले कपड़ा ठूस ठूस यही अपने ससुरे से भर के लइके हिये धोवावे अपनी भौजी, शर्म नहीं आवत तोरे? कोढ़िन वाले काम करत, एकदम कोढ़िन वाले। अबे तका कुछ नहीं बोलित रहे, तोरे भौजाई के सर्दी लाग गए, तोर रोज कपड़ा धोआवे, हमार सबके घर भरन के धोआवे, अपन धोआवे, हैं? तोरे रजाई ख्वाल धोइस, कम्बल धोइस, सब कुछ धोइस, ओकर सर्दी लाग गए तो रोटी दाना एक दिन नहीं बनाए सकत तोरी अपनी भौजी खातिर, हैं? नैहरे में रहे के मतलब थोरे आए के नैहरे में यहाँ कौनो सहयोग न करे के चाहिए, कौनो काम धंधा न करे के चाहिए। बहुत रह लिया तो अपने नैहरे का मजा लै लिया, अब अपन धोती लोगरी उठा, अपन बैग डेरा डम्मा निखर अपने ससुरे का यहाँ। जब बीमारी आजारी में यहाँ केहू के तो कामे नहीं आए सकत है, हैं? तो कौन फायदा तोई का? अरे हम पंचे मारे जाए रहे, बिटिया आए, चलो वहीं 2 दिन का आई, कुछ न बोला, कुछ न बोला, महीना महीना भर यहाँ पीड़ित कर ली सी, हैं? हमरे घर की लकड़ी फाटा जौन मोटकी बिन बिन लाई है, वहाँ सब जलाए फुकाए डारी सी। रोटी दाना बनावे के रहे चाहे ना रहे, घर के समस्या समझे के तैयार ही नहीं। बताए रहन रोज के भाई एक तोरे तनख्वाह नहीं मिली, तनख्वाह नहीं मिली महीना, तब ना साल लै दिया, स्वेटर लै दिया, कोटी लै दिया, जूता लै दिया, मोजा लै दिया। अरे दामाद बाबू से नहीं कह सकत है कि हमका शॉपिंग कराए दिया, लै दिया, कमात धमाती है, हैं? इतना कमात धमात है पहुनवा, वैसे नहीं लेवाए सकत है। चली आई यहाँ हर साल यहाँ चली आवत भैया के यहाँ जान चटे, 8000 वह तनख्वाह पावत है, कहाँ घर चलावे, कहाँ तुहार पंचन का खर्चा दिया खाई। अब जात यहाँ से कि नहीं जात अपन बैग डेरा डम्मा लइके, खाना पीना हम बनाए लियाबे। जा पतोहिया तो जा, बेटवा जाए का लइके सुई दवाई करवाए लाई का, रोटी दाना तो बनावे के नहीं, जा का जलिया यहाँ से जा अपन बैग वैग ले। अरे दादा दादा, उठाए के बैग वैग लइके भागी हियाँ से हमारी अम्मा। इतना गुस्सा आ गए दादा, इतना तगड़ा गुस्सा तो हम कबो देखबे नहीं भाई। ये बीत के बिटिया ना बिटिया रहे भाले हैं। जाई था अम्मा, हम कब्बो ना उबे अब। बेटवा, जा, पतोहिया का दवाई सुई करवाए के ला। हाँ, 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 अम्मा जाई था हम लइके। चल रे मोटकी, चल सुई लगवाए लाई चले। देख लिहा बहिनी हमारी, यही तन की बिटिया आई नैहर में यहाँ पीड़ित कई लेती अपनी भौजाई ने कही हैं, हैं? अरे सूधे रहे सहयोग करवावे तिनी के, तब महीना भर रहे चाहे 2 महीना भर रहे, नहीं खलत है। अब बतावा बीमार आजार होई गए तो कामो धंधा नहीं करवाई सकती। चलिए अब हम रोटी दाना बनाए ले, हमारे पतोहिया बीमार है। ये बीत के बिटिया तो गैर बिटिया बराबर ही है ससुरी। आया नैहरे में छाई जाइए ना, नैहरे का मजबूरी समझिए।